जा एकदम। अरे, अरे भाई रे, करिए टूट गया। चुप, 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 चुप। कुछ तो रहा ये जौन खरखरावत रहा। सारा वो नहीं के? मारा सारा। यहाँ गाड़ फाटा सारे, भेड़िया दिखा नहीं है। तो चलो चल रहा था। रोज सार चलत रहा। जवन गर्मी पड़त बा। आज गर्मी पड़ी बा, चल। अरे, विनोद भैया, कैसे का उजार बिजार नहीं बता? अरे यार, रोज सजन सार ठंडी ठंडी हवा देत है। ई सबेरवा पता नहीं काहे चलत ना है सबेरवा से। कुछ बिगड़ी होए राजू, का नाते का औखा, कुछ जानत है एकरे बारे में? हम कहे तनी पत्तिया लगा के डोलाई इसे। अच्छा भाई, तू डोला ऐसा ना चले। और बात, बात सुने, चलबा बाजारे घूमे? यार बाजारे काव बताई भैया। हाँ। साले काव, काव कहत काव निकरा है? हमरी, हाँ, भेड़िया कहत है ना, सुनत मौर। भेड़िया का आतंक बहुत ज्यादा बा। चुप रहता राजू, ऐसन कौनो बात ना हो, ठीक है? अरे यार, ऐसन बात बतावत है, गाँव में, जंगले में, रास्ता ये समय केहू घरे से निकलत नाई ना। सब अफवाह है, समझ नहीं पावत है। और देखा यार, दिने बैठे बैठे घर एकदम जीरा उबिया आई, अब चलता चाट समोसा जलेबी चापे आई, तो ओकरे बाद आई। अरे यार अरविंद भैया, अबहीं वा उहे दादा बतावत रहीन है। एक ठे लड़िका उठाए लइया, एक ठे छगड़ी काने काट डारिस। ओहो, राजू। एक ठे लड़िका जंगले में रहा, ओका खींच लइया। खींच नहीं आए, मर्द के नाम कलंक है यार तू। गाड़ फाटत हर। भैया, हम जाब ना। हम बाटी ना, तू साथे चला। अरे अरविंद भाई। सुना, तोका चाउमीन, चाट, जलेबी, जौन कहबा फुल्की, जौन कहबा तौन खियाऊ। चल जाए? पक्का? एकदम राजू नहीं। खियाऊ बे? दिल खोल के। चला। राजू, चाप खाइए, तू टेंशन का लेता? हम तो चला, जब खाए के मिलत है। सब कहाँ जाता है? तोरे सबके समझ में ना आवत है, बुद्धिया भ्रष्ट हो गया, आदमखोर भेड़िया निकरे बाटे, जाऊँ ही का एक जने चाप चूप देना, मर मुराई जात जाबा। कहत रहे हैं। समझा? तोरे बुद्धि नहीं ना, अपनो जाता हो ना, ऊपर कहाँ है, खींचे जाता है। अच्छा, ना जा, बस। हाँ, जाए के नाई बाटे, ठीक बाटे? ठीक बा। और कान खोल के सुन ला, अगर चला गया ना, अगर कुछ भा, तो समझ लिए तोका छोड़ब ना हम। पहले बताई देत हई। ठीक बा, जा, हमार अरविंद समझ भैया, एक काम पंखा कर। बनावत है, पंखा सीधे बनावा। जा भैया, जा, जा, हम समझ लिए एका। बनाए के आराम से धरा पंखा। जब तक खाए ना। चल, चल, भाई, वो गए अंदर, चल, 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 भाग। चला, खाए के मिले तो है तो। ओ देखा, इनका सबका मना करे, माने ना, भेड़िया निकरा बाटे, माने ना, चला गए। देखा का होत है अब। मना करत रहे, जा जिन हुआ, जा जिन, आदमखोर भेड़िया निकरा है, तबो ना इनके सबके समझ में आई। जाए, जाए अपन कहा, अपन भोगबो करी, हम ना जानी कुछ। जा। अरे अरविंद भैया, हम जाब ना भैया, बहुत तेज, सबका आतिन बहुत भेड़िया सुअर निकरा है। हम एकदम डर लागत बा बहुत भैया, हम मेहरारू अकेल मनई है, हम एकदम न जाब। हाँ, सारे नहीं के समझता ना कौनो हम बात। जाब ना। चला हम बाटी। चल दा धारू नहीं के दिमाग खराब की ना। अरविंद भैया हम न जाब। यस गांड फाटत जहाँ पर हाथी देख ली ना। बहुत हम देखे रहे उनका दादा के एकदम चीरी डारे रहा उनके समझ। चीर न्याय निपोर दे रहा। सुना पहले तोका लगा था मैं भेड़िया डराई है भाई। हमार जब जवानी रही ना, बॉडिये जब बनी रही, देखते मैं सियार माकर बाघ सारे चड्ढी भाग नूत में रात रहने। हाँ? और का? तू हमरे रात में डराता है, तोहरे जवानी बेकार बा राजू। चला, हम बतावत है, एक एक दिन न चाप बहाई दिन बता जा, आवा। हमार मेहरारू, वही मेहरारू कह रही है, मेहरारू कुछ नहीं करा के तो जाए। चल, चल, चल। चल, गांड फाटत हरऊ, हाथिया शरीर लगे एकदम मारे हाथ बेइज्जती करा दिन है। मारब गांड टूट गई, चल, चल। चल, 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 चल। चल धार निकाल। इन्हें डर मारा, वैसे गाड़ बात मारे, मुड़े चढ़ गया एकदम। अरे, अरे भाई रे, करिए टूट गया। चुप, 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 चुप। कुछ तो रहा, ये जोन खरखरावत रहा। हियाँ गांड फाटा सारे, भेड़िया दिखा देंगे। तू सब चिल्लाता है। यार, बाहर कुचुर कुचुर लखाता है, कौनो बात नाहीं है, डरा जिन, जानता है। हाँ। सही डराता है। तब काहे खरखरात रहा? ना, सारे खरबरात रहा हो, भेड़िए भेड़िए में चापे रहा था। कौनो हगत रहा हो तो? अरे बहुत, जान ले, बहुत भेड़िया निकरा है। जगह जगह सुनो, एकदम फाड़ी डारता है। अरे हम बाटी डाल काट रहा था, तू चल, गांड फाड़ देगा कि मिले? कहा था कौनो हगत रहा है, हगत हो तो गंधात ना। अरे राम, ई सरवा जवान जवान बात करत बा, कभो भेड़िया, कभो बादल, दिमाग ना खराब कर। अच्छा चला। आराम चला, कौनो दिक्कत बा ना। डर हो ना है, हमेशा डराते ही रहा भाई से। भेड़िया छेड़ी कुछ जाना विनोद भैया, ई भेड़िया वेड़िया कुछ होत ना है, बस तोहरे मन भ्रम होई बा बस। नहीं भैया। जाना विनोद भैया। हाँ। डेराब ओराब छोड़ दा। अब सुना, हम जैसे सिनेमा तान चली इतना ऐसे, वैसे तू बार तक ना ऐसे सिनेमा तान चला करा। ठीक है? अब जहाँ हम रही, वहाँ डरावा ना करा। अच्छा ठीक है, तू आगे आगे चल, हम पीछे। अरे हम बाटी राजू, आवा। आवा राजू, हम बाटी। और सुना, कौनो परेशानी आवे, कौनो दिक्कत होए, तुरंत याद किया, हम खड़ा बाटी ही सारे के। विनोद, ये भैया विनोद, कहाँ गया हो? ए राजू, जिन डरवावा भाई, हमार गांड फाटत बा। कहाँ गया राजा? हम्मे लागत सरवा सही सही भेड़ियो बा का। लागत विनोद भैया के उठाई ले गया, हम चापे का। अरे मोरी माई। अबे, केस तो हियाँ सुता है? सारे डर के मारा हमार गांड धुकुर धुकुर करत बा, सरऊ सोवत आ तू हियाँ। उठ पहले, उठ, उठ। अरे मारे, अरे सरऊ नहीं के। आओ, आओ, आओ। उहे कहीं नहीं बजी। लाग हमरे गोड़म गिरन भग कसे हमार फूली आए उहे। बेहोश हो गए। उठा, उठा, उठा। कहाँ फूला के? गाड़ी टूटी का लगा? आओ। कहाँ तरह चला ना, भेड़िया के चक्कर में लागत है। राजू, मर्द के दर्द ना होता बा। अच्छा, आगे, आगे चला, हम डराते हैं। आवा, आवा। आवा, आवा। कहो विनोद भैया, साला इतना घना जंगल बा, मतलब समझ में ना आया, कौनी जाइए, कौनी ना आए। ए विनोद भैया, भैया विनोद, कहाँ गया हो? अरे मोरी माई लागत भैया, अरे भगवान ले गुहार लागा हो। अरे भैया को उठा ले गवा भेड़िया। अरे मोरी मैया। अरे भैया लागा हो। अरे भैया, अरे गाँव वाले गुहार लागा, भेड़िया आइब हो। अरे भैया उठा लिया, गुहार लागा हो। अरे भैया बचावा हो, ये गुहार लागा हो। ए भौजी कहाँ बाटू? भौजी हो, ए भौजी। का भैया? ये कहाँ गए? अरे वो तो गाँव कोरी गया है। गाँव कोरी गया ना? अरे विनोद भैया भेड़िया उठाए ले गवा, बहुत अनर्थ हो गया। जल्दी से बुलाओ सबके, हाँ सबके बुलाओ। अरे गुहार लगा, गुहार लगा। गुहार लगा भैया। अरे भेड़िया उठाए ले गवा हो। अरे भैया दौड़ा हो। अरे गुहार लगा भैया। का बा, का बा? अरे भैया, अरे चला भैया, चला दिखाई, चला, चला, चला देखी तो। अरे चला हो। कहाँ ना विनोद भैया चाप मार गुहार लगा हो, विनोद भैया उठा ले गया, गुहार लगा। अरे भैया विनोद भैया उठा ले हो। अरे बचावा हो। अरे मोरी माई। अरे भेड़िया उठा ले हो विनोद भैया। गुहार लगा हो, अरे बचावा हो। भेड़िया उठा ले हो। अरे गुहार लगा हो, विनोद भैया भेड़िया उठा ले। अरे गुहार लगा। अरे उठा ले हो। अरे विनोद। अरे उठा दो, पकड़ सारे के। अरे पकड़ जा जिंदे। अरे मार सारे। अरे गाँव वाले गुहार लगा हो। अरे विनोद भैया भेड़िया उठा ले हो। अरे गरीब बहन का के। ये सरा के लग रहा विनोद भैया के। अब आवा, चला, चला, देखी गाँव वाले। ये आही रहा भैया। ये आही तो रहा। अब दिखाओ तो ये आवा। अरे देख भैया रे, अरे भैया, कहाँ लइका बा भैया, देखा। अरे भैया, आवा जल्दी। अरे भैया, देखा। अरे भैया, आवा जा, यहीं पर कतहूँ लइका रहा, घिसरा के। यार, लइका रहा भैया, कहाँ लइका रहा? भैया, यही जगह पर खड़ा रहे। अच्छा, अच्छा। कौनी जगह पे? यही कतहूँ रहे। यहीं घिसरा के लइका रहा। कौनी ओरिया लइ गया भैया? अरविंद भैया की तो चप्पल बा। हे भैया, ई भैया के चप्पल आटे। हाँ, हाँ। कहाँ है? कहाँ? एकर मतलब भेड़िया ही कतौ बाटे। आवा, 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 आवा। आवा, आवा, आवा। देख। यह देखा कतौ यहीं के, यह देख, चुरा के लइया। ये घेरावत लइके गा। हाँ, हे देखा, अरे। अरे, हे चप्पल, एक वो बाटे हियाँ। अरे दैया हो, अरे भैया। अरे भैया के बचाए ना पाया सोझे। अरे हमार खुदई गांड फाटत रही, हम कैसे बचाए? अरे मोरे भैया। एकर मतलब भेड़िया ही कतौ बा। बचा के चलत जा। घेराइ के भैया, एरिया देखा ही की। ले ना रे, सोटा ओटा भैया। हाँ, हमनी कहीं लेके कहाँ ले? हे, देखा, देखा, देखा यार, रास्ता में सड़क लेके बाटे। कल, कल, कल। कहाँ लइगा है? कौनी कहीं लइगा भैया? कतौ बा ही आरिन बगल। ध्यान से देखा जाए, ठीक बा? अरे मोरे माई। सब तोहरे जात। या ऐसी लइके गा है भैया, अरे दैया रे। या घेराए बा ही की, या देखा। अरे राम। ए भैया, वहीं बीचे में देखा हो, बीचे में। कहाँ गया हो? देखा, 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 तो वहीं जरूर। अरे भैया। ए भैया, अरविंद कहाँ गए? ए अरविंद, अरविंद। कहाँ गए, कहाँ गए? ले। कहाँ गए, देखा। कहाँ गए भैया? हेरा, हेरा, ओनहु हेरा, कहाँ गए हुए? अरविंद। का भैया, अरविंद भैया? अरविंद। कहाँ बाटा भैया? अरविंद। अरे भैया। वाह भाई। कहाँ गए हो? लइके गए। अरे भैया। अरे अरविंद। कहाँ गया भैया? अरविंद। अरविंद भैया, कहाँ गए अरविंद? अरविंद। कहाँ गया हो? विनोद भैया। कहाँ गया भैया विनोद? अरविंद भैया। अरे, ए भैया, चल भाग, चल ना, अपनो सबका चल घर हाँ, हाँ, बनाई, चला, भाग, चली, चला, चला, चला। अरे, चल रे। चला।